फिर काटिस सार, फिर काटिस। अरे सार, पेटवा काट लीस दुई दुई जगही। अरे सरऊ, अब तो सोए लिए दियो, रात भर नोची डाले, सोए नाई पाएन तोहरे सबके जाती। जागे गुलाले के पापा, जागे, नरदवा पे भिड़ाए बेलवन का? हाँ मोटकी, बेलवा भिड़ाए आएन। बरधोन का खवाए भए हो दामाद जी, आय, लइ चलो, लइ चलो, यही लागे तगड़वा। का बताई भइया, रात भर मारे मसा, मारे मसा नोच डालिन सारे। हम सोवे नाही पाएन एक घरी गर्मी के मारे, मसा के मारे। और भिनखवे तनी भर आँख लाग, तनिक आवाज सुनात है कनवा मा। बरधोन का तो भिड़इबो न किहन, अब काव करी दादा, बुढ़िया हमार हमें छोड़े नाही। अरे बाप रे बाप, ई हमार पैजमवा कैसे भीज है दादा रे दादा। कहूँ गलती से हमसे? नाही, नाही, ऐसन नाही होइ सकत है। या देखो सारन का, या देखो, हम समझ गएन इनहीं सारे हमार पैजामा गीला किहिन है। का करे के रहत है इनका सारन लोगन का, जहाँ ऊँच देखिन हुआँ बस शुरू होइ जात हैं। अब का करी भइया, मारे प्यास के लाग है, मोटकी का कहे रहेन हमरे मुड़ोरिया पानी धई जाए, पता नाही। चलो बढ़िया है, एक काम तो मोटकी हमरे नीक किहे है कि हमरे ताई बोतले में पानी भर के धई दिहे है। अरे वाह, बड़ा मजेदार पानी है। ई मोटकी हमरे लिए कुछ मिलाए के लाए के धरिस है लागत है। नींबू पानी है, कुछ खट्टा लागत है, कुछ अजीब लागत है। अरे बाप रे बाप, ई का किहो फुफ्फा, ई का किहो? हमरे मेहनत पर पानी फिर गए। हमरे नला के पानी रहा, ओका फेंक दिए के रहा। ई तो फुफ्फा नीक नाही किहो है। अरे ए भइया चिंटुआ, हमें तो भइया बड़ा मजा आए पानी पी के। अरे कौन मेहनत तू किहो है जौन तोहरे मेहनत मा पानी फिर गए? आय, हम का तोहार बिगाड़े हन बाबू? ई बाटलिया से जौन तू गटर गटर पियत जात हो, तुहे पता है कितना मेहनत से एका भरे रहन हम? अरे तो तू भर के धरे रहो पनिया। अच्छा तो हम जानी मोटकी धरे है। अच्छा तो भइया कोनो बात नाही, तू भरे रहे हो, हम पी लिहन। अब हम नला चलाए के भरी के धर दीथन। नाही फुफ्फा नाही, पनिया तुहे नाही पिए के रहा, ई हम फेंके के लिए धरे रहन। हम रात भर खूब पानी पियन है, और जितना बार हमें सुसु लाग है ना, ये बाटलिया में, ये बाटलिया में हम कितना दाई सुसु कई के बटोरे रहन। अरे ई तू का कहत हो रे चिंटुआ? हाँ फुफ्फा, हाँ, हम इहे दुई बाटल में सुसु कई के बटोरे रहन। एक बाटल तो तू खतम कर दिहो, अब एक के बचा है। नाही फुफ्फा, नाही रहा दियो, अब हमरे काम के नाही है, अब हमें ना दियो। हमार का, हमार तो घर के नल है, हम फिर से भर लियब। बाप रे बाप, लागत है ये सारा घरा के घरा पगले हैं। केहू हमें सड़ा सड़ा आलू के भरता खवा दियत है, केहू हमें सूसू पिया दियत है। अरे हे देखो भाई गुलाले के पापा, तू यहीं बाटो, जा दुपहरिया में मने हरा जोतबो, मारे घाम के होई जाई, तुहे भिन्नखोए जाए का रहा। 4 बीघा बाटे जोते का, जोत ओत के छुट्टी कई देते हो हाली से। आखिर में जानत हो करे का तुहिन का है, तो काहे देर किहो है कि सोए गए रहे हो? सवेरो अखिया नाही खुला तोहार, हाँ? रात भर खर्राटा मारे हो, तब 10 बजे उठ के बैठे हो है। हाँ मोटकनो, बहुत नीक के खर्राटा मारेन है। कुकरे बिलारी इतना हमार गिनती नाही है ई घर मा, खाली बांधे पर सोवा रहेन। सोवा का रहेन, रात भर मच्छर मारेन है। ई मसा नोचिस है, ई मसा नोचिस है कि यह जून हमार मुंह फूल के गुप्पा भे बाटे। पैजामा पे हमरे कुकुर आए के मूत गे। हम जानी कि गुलाले के अम्मा पानी भर के धरे हैं हमरे लिए बाटली मा, तो ला उठाए के पी लेई। तोहलुक चिंटुआ सार सुसु कई के बाटली मा धरे रहा, वह पी लिहन हम। मजा आइगे, मजा। हमार भतीजवे कुल मुरहा है, तुहे पता है, तब्बो तू अंधेर करत है, तो के भुगती? मोटकनो भैंसियो हथियो घोलरा हथी नंदनियो, हाँ, हमरे दुखड़ा पर तोहरे केस हंसी छूटत बा मोटकनो। हे दमाद राम हे, हमरे सामने हमरे बिटिया का फिर तू मोटकी हथियो भैंसियो कहो है, हाँ? कैसे तोहार हिम्मत पड़ा ऐसन कहे का? अब तुहे हम बख्शब ना। चलो, चलो, यही लागे पिछोरे हम गोबर भरी भर धरे बाटी और ले ले चलो खेते में गोबर थपियाओ, समझ्या? चल दियो यही लागे कल्ले में, चल दियो। बूढ़ा तूढ़ा तू मरबू तो तोहरे किरवे पड़े किरवे। एका तू जाने रहो, जितने तू दमादे का सतावत हयू ना, उतने तू भोगबू। ले आओ भइया, ले आओ। हे भइया, कुछ कहे होय हमें? नाही, हमें कुछ कहे लायक कहाँ केहू छोड़े है जौन हम कहब अब। तो चलो ठीक बा, जल्दी जल्दी लाओ भइया, बहाय दियो कुल 4 बीघा मा कुल खदवा छींटे के बाटे। ई हियाँ से हुआँ तक, जहाँ तक तोहार निगहिया जात है, पूरब ओरिया न भइया, कुल खेतवा मा खदिया छींटे का है। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, जहाँ तक तोहार निगहिया जात बाय, जोता बाय खेतवा, कुल मा खाद छींटे का है। और तुहें कुल खेत बनावे का है, धान बैठावे लायक करे का है भइया, ठीक है? और हाँ, जब घुरवा पर के खदिया ओराए जाए ना, तो पिछाड़िया मारे कुल गोबर किहे हैं कुल भैंसिए, तो बरधन और भैंसियन के कुल गोबर लाए के बहावे का है तुहका भइया। हम सब कुछ कइ दियब, सब कुछ कइ दियब सासू अम्मा। तोहार कहा तो गटइयो पिरात हुए तो गटइयो दबाए देई तोहार। अरे नाही बाबू नाही, इतना टहल तू ऐसन करत हो, थकी जात होबो, तो हमार गोड़ हाथ गटई तो रोज पिरावा करत है। कोनो बात नाही। और हाँ भइया, चार छह 10 खेप बहा दिहो, और ओकरे बाद दुलहिन लपसी बनाए है, लपसी। ऊ का है ना, गेहुआ कुल बहुत घुन गए रहे, तो ओकर रोटिया नाही बनत रहा। अरे भइया, घुना निकरा रहे, नाही तो ओमा कुल घुसरा रहे दहजरवा के पूते। हम गएन वैसन पिसाए लाएन, रोटिया करिया करिया हुए, तो हम कहेन लपसी बनाए दियो, दमाद हमार खा लीहैं। अही रे मोरी मइया, अरे महतारी, हम का देखत हन दादा, ई हमरे बड़े जने अपने ससुरारी मा गोबर बहावत है। जाओ हमार बड़की दीदी, तू नैहरवा मा अपना तो टिकी बाटियो और बड़े जने से केतना टहल करवावत हयू, तोहरे तनिको शरम नाही लागत है? जाओ बड़े जने, तुहू निहाइत बाट्यो। हे बहिनी, तोहरे सब जनी के हुओ, केहका बड़े जने, बड़े जने कहत हयू? अरे माई, ये दुनो जनी ललका झिनका हुए हमार देवरनिये। अरे तो का भय, का भय बहिनी, ससुरारी मा जब केहू नाही है करे वाला, तो दमाद जी करत है काम टहल बूत, तो कौन बेजा है? हम तो आए रहेन दुनो जनी कि बड़की दीदी से चली मिली आई, और हो देखो ई अंधेर दादा, अब हम नाही रुकी पाउब हियाँ, ई अंधेर हम नाही देखी पाउब। और जाइत हन, जाइत हन, हम अपने सासू अम्मा से बताइब, हमरे अम्मा अइहैं तो तोहरे सबके खबर लीहैं। अरे मोरी मइया, हमरे मोटकी के बूढ़ा तो बहुत खैंटड़ हइन, बहुत खैंटड़ हइन। जो कहूँ आइ गइन ना, तो हमार इज्जत बिगाड़ दीहैं, इज्जत। हमें कहूँ मुँह देखाए लायक नाही छोड़िहैं। अरे नाही, नाही ललका झिनका, तोहरे लोग ना जाओ और अम्मा से कुछ भी ना कहियो, हमहू चला तब चलियो। और कोनो बात नाही है, अम्मा कहिन है गुलाले के पापा से कि बूढ़ा का अपने जौन पैसा दिहे हो, तौन लइके तब्बे लौटेउ, तो वे कुछ नाही कहिहैं, कुछ नाही कहिहैं। अरे जा बड़की दीदी, तुहू निहाइत के बाटियो, पैसा न कौड़ी, केतना पैसा तोहार अम्मा दइ दियत बाटिन बड़े जने के लगा, का करे इन्हें हियाँ बांध के रखे बाटियो, काम करवावत है, गोबर बहावत है, आए हियाँ के काम करे आए हैं वे दमाद होई के। ए ललका झिनका, गुलाले के पापा मर्द हमार, तोहरे दुनो जनी का काहे खलत है? और बहुत ज्यादा तोहरे सब जनी का खलत होए ना, तो तोहरा सबका हम ना जाए दियब हियाँ से। और जितना कुले गोबर बहावे का है ना, चलो तोहरे दुनो जनी बहाओ। भइया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।